का मम्मी? सामान कुल लिख ले बिट्टी हो। ये देखा, ये पर्ची बनाई है। कुल सामान लिख दिए है। तू ढूढ़ी बनबू का? हाँ, ढूढ़ी लड़ुआ ना बनाई। अब तू सब हरदम बड़की मम्मी के बन के, बड़की मम्मी के लगे जाइए डटी रहा तू। आज खियाई देई, बिहान ताना मारी, अरे तोहर लड़कियो ना ये मांग मांग खात रहे। क्यों रे? हाँ, तू बनाओ, तब तो हमार मुँह चोर हो जाला। ले जा पापा के पर्ची दे के आवा। देखा कहाँ है, गाड़ी लेके सधा रहत हैं हरदम। नहीं जा, तू पापा बुला लिया, हम समझा देती उनका का का सामान लिया होगा। बुलाओ पहले। हम भेज देते हैं, आउब ना। ठीक बा, भेजा पापा खेलत के रहे। हाँ, भेजा। जनहू जवन हउए, दिन भर घूमत रहत हैं, निकल देते हैं, पता ना चलत जवन हउए। जल्दी से भेजा। ए पापा। का बिटिया? जा मम्मी बुलाओ, फिर पता नहीं कितने में भड़की है। का, का? करी का कुल लिस्ट बनाए हैं सामान लियावे के। अच्छा, खिचड़ी आई को ना? हाँ। जा लेते आवा। जाना है? हाँ। जा। जाती खेलाई। जा, अच्छा। जा। इतना इतना सामान लिख दे आई, ना आए तबे नहीं बताए। का हो? का? का कहत हो? अरे तोहरे कुछ समझ बाटे? का हो? काले जवन हो खिचड़ी है या तोहरे घरे दू ठो लड़कियां हैं, उन्हन कुछ खाए पिए के चाहे कि ना चाहे? हाँ, एका बतावत हो, तोहन 4 दिन पहले बनवे चाहे, तोहन 4 दिन पहले ही बतिये कहा चाहे मैं। 4 दिन बतिये, जब तोहरे पास टाइमिये रहे तब तो हम कहबै। नहीं, हम सोवत है, ले दे। का ले तू कहाँ बिजी रहत? देखा, हम सब लिस्ट बनाई लिया, ठीक बा? देखा, ले लिया 10 किलो सूजी ले लिया। 10 किलो सूजी? हाँ, और 15 किलो चीनी। 15 किलो चीनी। हाँ, और बेसन 7 किलो तू ले लिहा। अरे, कई लड़कियां हैं तोरे? अरे, लड़किया से का मतलब, अब बनाई देबै त कुछ दिना तक लड़किया खइहैं ना। सुना पहले सामान, दिमाग में डिस्टर्ब ना करा करा। और 7 किलो बेसन और एक टीना रिफाइन ले लिहा। चले तो तुहन ले आओ तू ना। हम का करे जाई? पागल भा, इतना सामान लिखाओ तू। पहले सुना यार, इतना सामान, अब तोहार त जान निसर गया इतना सामाने में। अरे सामान लइले बन जाए, एक दिन ना खवाए, रोज रोज खवाए, एक महीना तक चले जाए थोड़ा बहुत। हाँ, तो इतना पैसो हो चाहे, पैसो कहाँ से आए? तू तो घर और सुना पहले, हाँ। दुई बोरी लाई ले ली है, इतना सामान हमें चाहे, हम कुछ जानित नाई। और ला पर्ची पकड़ा, और कालई खिचड़ी हवई, तोहरे कुछ समझ में आवे चाहे, तो हम समझ चाहे कि हमार मेहरारू हन, लड़कियां हन, घरे में कुछ आए कि ना आए। कितना पैसा बिल बने मालूम तो है? कितना बने? बन जाए 4-5 हजार रुपया। 4-5 हजार बन जात, बहुत पैसा बिल बन गया। अरे 4-5 हजार लग जात लड़कियन के ना खियावे, लड़कियन खियाए रहबा पे ना, बाद में काम दे। जा उठा लेके आवा सामान। हम जात है, जितना हमें समझ में उतना लेके आऊ। और जितना हमके लिखे आई, ओसी कम सामान आज, फिर हमसे तब समझे रहा जा। हाँ, हम जात है। जा। मानो पैसे नोट छाप मशीन रखे आई, तू इतना बोल देती आई, दो लड़कियां हैं। मान लियावे का की है, एंकर जीव निसर गया। अरे जब परिवार हन, लड़कियां हन, मेहरारू हन, तो पैसा तो लगबई करे, फ्री में आए का कोनो सामान? ऐसन लागत ये इनका सब, इनका खुद समझे के चाहे कि हमरे घरे में त्योहार आइ गवा बा, का बने के चाहे, का ना बने के चाहे। अब भाई हम चलते बूढ़ा से कही थे ना कि समाने बिन कहे तो तोहार बेटवा गरमाए गए लप से। बूढ़ा हुआ है वही बेटवा की तरफ तो बोलत ही, हमार कबो सुनत ही। हे अम्मा हो। का हो? पिसना कौरत हऊ का? हाँ। पिसना कौर ला, और 10 किलो सूजी, 15 किलो चीनी और एक टीना तेल उल कुल लिखवाए हैं। इतना का करबू है? अरे शांत रह तू, इतना का करबू? उही बेटवा बोली तो हूँ बोलत हुई, नाहीं समझ में आवता, खिचड़ी है, एक महीना चलाहू तो चाहे। ये बतावा, न बिटिया के देवे के बा, न त बहिनी के नंदे के देवे के बा, खाली केतना खाबू तीन जने है? अरे केतना का, तू तो धई लेबू चार ठे मूड़े, रात भर दरदरावत हो, सामने से कहबू खाइत नाई, खाइत नाई, आड़े मसक मसक लम्बा कई देत हूँ। मतलब हमार पेट अपार कई दो तो। हम अपार ना कह दे, सामान मंगाए है, तब से केका कौरत रहा और सामानिया लेके आवत हन, तब हम फटाफट अपन सेव उझार ले रही। चलो ठीक बा। अब सेव झारब तो पकौड़ी बनाई मस्कब, तब तोहई थोड़ू हम बैठाई चूल्हा पे। देखत हई जाई हम तब से कपड़ो पड़ो उतार ले। हाँ, हाँ, जा, जा। ये बूढ़ा हुआ पैसा ना ना थई है। हम कौर देत हई ना, इना हटाई देई हमके। अरे हम हटबे न करब। नहीं बांध बांध पठाई देई, आधा चार ठे धरे, चार ठे धरे के कुल उठा के दे देई नैहरे। आवा भैया, आवा तबीयत खराब बा। भैया आई है, ढेर गठरी बनी है। माई चली जा खेतवा में त, माई गई खेत में, गठरी बांध के हटाई देई है। आज हटबे न करब। आज खुद हम बांध के अपन खाई लेबे है। नहीं, पता नहीं कितना कुछ सामान मंगाए हैं। रुक, आराम, आराम, गिरे, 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 ले। गिरे। दे दे। अब देख बने तू कहाँ रखत है, तू कहाँ खा चुका ही नहीं। ए मम्मी। चल, एक से लेके, एक से लेके। हाँ, ये 1300 सामान ये है जी। कहाँ बाटू हो? आई के अंदर का, अरे। हला। बनाओ, खाओ, खाओ। अरे संभार के, कैसन इतना राचिक सामनिया आई भो? अबे रची तुम्हें दिखाता है। अरे बाप। इतना राचिक सामान? अरे बाप रे बाप। अरे का भैया मेहरारू गुलाम बना है, हमरे बिटिया के देवे खोत ना तो तू नहीं इतना लिया तो बोरा बोरा भर के। तोहार जीव निसरा, तोहार जीव निसरा। नैहरे पठाऊ। अरे माई, दुई बोरा लिखवा रही, एक के लिए आए, तीन झोला लिखवा रहे, एक के झोला ले आए हैं। अरे तू पागल है, कुल नैहरे जाए, देखत रहा, 2 दिन पउवा करवा, कुल नैहरे चला जाए। कैसे तू कहत हऊ नैहरे चला जाए? कभो दे देखू का नैहरे चला जाए? के नैहरे के ना, हम देखे हैं। आवत तो जाए काहे के? हाँ, देखा। जाए काहे के? अरे लड़के हल खाई हैं आप। भाई रे। आए तो लड़के बिन तो मंगाए हैं, तोहरे का नैहरे दे बिन मंगाए हैं। ठीक बा। अरे बेटवा, हम अब आज यहाँ से उठबे न करब अब। ई तू ही के नाते जरता ही है, हमरे बिटिया के ना जात बा, तेनहु के लड़किया ना खाए, तोहार माई ही बिन जरत नहीं, है। लड़किया खाई हैं। हाँ, लड़किया खाई हैं, खूब लड़किया खाई त का जरत है, अखिलाई त बा सामान ना। तोहार हो जाए कारनामा ऐसे हो, जिन मंगा रहो पाँच बोरा लाई, मंगा रहो, कहाँ जाए को पाँच बोरा लाई? और तू लियाया का को, तोसी का को लिखा रे, एको सामान कम हो ना तो बताई। अरे मोरी माई हो, ई दुई गठरी में का होए वाला बाटे, ई बतावा हमें तू। 4 किलो सूजी आई। अब इतने सूजी में का होए? अब 6 किलो चीनी बाटे, 6 किलो सूजियो बाटे। 6 किलो? हाँ, 6 किलो सूजी बाटे। ई ना, तोहन सूजी हम 10 किलो मंगाए रहे ना, 7 किलो बेसन लिखाए रहे ना। हकड़ा जिन, जितना बाटे उतना मनवा खियावा, जे लड़के खाए मनवा खी लेते आओ। हाँ, तब तो रात के सब पूजा खिलड़ुआ उले ले आवा। खिलड़ुआ लेते आवा। हाँ। बतावत हूँ मैं। खाई माई बेटवा चबाई चबाई, उल्टा बेरी जवन हो दुनिया भरे के कानून गढ़ जाते ना, अब बने देबे को देवता खाई जात जाबा तू सब। हाँ, पाई जा पूजा खाते एक तो। बाद में थोड़ा बंद हुई ना, कल जा बनवा खा अपन। थोबड़ा बंद कर दे। हाँ। जानी थे ना तोहार माई सिखावत ही ना, तबे तो हमरे ऊपर हरदम गरम रहा था, रहा। अब देखब ना के कई दिन खियावत इतने बने के मैं। तो जा ना, तो का खड़ा है यार? जा तबे की। चढ़ जा ऊपर आ। औरत जी ने चो मार के चले जाया सीधा हमरे आँखी के सामने से। रहू ऐसे बहन कहे रहे, इतना इतना सामान लिखाए रहे, लड़किया लाग हन, भुलाई गए इतना सामान। रुपया निकाले के परत ना तो फट जात है, अलगा जात है, इनका पैसा देवे के परे। अरे तू ना देवा, दूसर के लिए आते ही पड़ोसी। आवे, ये बूढ़ा कौनो चक्कर में नहीं, सोचत है ना, आज ही बने, हम आज बनवही न देवे। देखिए कैसे बनवत ही। नैहरे के चक्कर में तू पड़ी हो ना, हम ना अपने नैहरे दे रत कहे कार, वैसे तो ना दे, लेकिन अब दे। पहले कुछ सामानिया ले जाई, ले भाई आई बुढ़िया को उठाई ले जाई, अरे मोरे माई हो। लाइया है, अरे मोरे माई हो, उठता नाई सरवा, अरे मोरे माई कितना वजन बा। ए पूजा। हाँ। अरे हम कौने जुग के बैठे थक गई है एकदम से। अब चला तू बनवाई है। का करी थक गए हो, सामान लेके आई हमार भतार तब तो लगू चिल्लाए तब बनवा। अब जांगर जरिए का है? मतलब ता भतार लेके आज हमार बेटवा हो गया है। तो तू आपन बांध ला, हम आपन अलगे बांध है। अच्छा, ई कहाँ के नियम है? तो तू हमार घर दुआर छोड़ के चली जा। घर दुआर छोड़ के आई। हाँ, तो चला इहे जा, चला बनवाई है। और तू कहाँ जात हो? अरे हम अब डोल ओल ले रख के गोड़वा दम धाई लिखे से। ठीक बा, जा। हाँ। आई हैं। आई हैं, जवन हउआ जा कई ना आवा। जब करइत रहा त भतार हमार लिए, तब तो इनके धसक बक हम नैहरे दई देब। अरे का जरूरी बा हम नैहरे दई देबै, हमें ना टेंशन बाटई। अरे भाई, केहू आ जात है दू चार ठे मनई, तीजी त्योहारे दई देत है कि भैया लेहे जा, लड़किया हन, भतीज हन, खइहैं, त इनके सुलगा फूट जात है, इनका जर जात है कि हाँ, नैहरे उठाई उठाई दे। अरे मोरी माई हो, ये वो झार भइन है, एकर मतलब हम सामान धरे रहे घरे में और उठाए के लेके आइन है। आए तो चला हम तोसी काम आई, देखा हम कैसे कुल बनई बनई नैहरे अब देइत है। बेटवा के मुँहे में मुँह डाले रही भैया, ऐसे ना वैसे, पतोह खिलाफ हमेशा रही। चला कौनो बात नहीं। अच्छा, कराही में पकौड़ी डाल के गई हैं। वाह भैया वाह, गजब। देखा, या देखा। हे अम्मा। का हो? आवा जवन सेउआ छाने हऊ, आवा पहिले का बान्हि ले गुड़ा खौलाए के। अरे तब अब काटू ना। हाँ, अब एका बान्ही ले, गुड़ा चलत है चुरवाई, ओकरे बाद तब आगे होए बाद में। चला करा, आवत है। बनवाए नहीं, नहीं, बुढ़िया ना बहुत आगे बाटे। बान्ह के बिटिया के दे दे और तब कहे जा अपन तू बान्ह ला। पकौड़ी हो जाए जल्दी जल्दी। बतावा, हमें भिड़ाई चली गई बूढ़ा, पुना उठ के आवा है कौरा भौरा, हमार करियाई टेढ़ हो जाता। अरे उनकर करियाई टेढ़ हो गया तो हमार नाई टेढ़ हो जात बाटे। कब्बे के बैठी है, अब इतना लड़ुआ सेव झारे, झार के बान्हे, ओका घरे में धई दिए, और अब एंकर तक पता ना है भाई करियाई सोझ होता। अब मैं बोला कि करिया खूब सोझ करी थे। ए अम्मा, अम्मा हो। का हो? अरे करियाई तार अबे तक सोझ होए, का उबो करबू? अरे आवत है घ्या। आवा नहीं, मौजात है, हम बैठे बैठे उबियाई गए। नहीं, नहीं, बैठी रह, आवत है घ्या। जाना थे कि जवन हम चूल्हा बैठे थे, हमार मन बिगड़ा था, तब ये जवन हम हमें भिड़ाई चली गई ना। आवा जल्दी। आ गए। ए, इनका तो कहानी का इहन का मन बिगड़त रहत है, जब देखा था। ए, लड़का हो गया। बनबुक बस खाली हमें भिड़ाई के अपना एक दो तीन हो गया वो। उहे देखा तोहार हरदम मन बिगड़त है, जना मन तो हरदम तोहरे पेटवा में लादे रहत हो। ए, उल्टा सीधा जिन बोला करा, मैं सुबेरे सुबेरे हमार दिन मत खराब करा करा। दिन का? हमरा तो उहे मोह लाग जब का मन बिगड़ा बता, हम तो उहे सोचत रहबे। ओके बिना ना, हम एके बिना बोलाए का बहन दा कहबो कि लइके बांध के कुल चोराई देस घरे में नैहरे पठवे बिना। अरे जब पठवा देखब तब तो कहबे करब। कहिया तू देखू है? अरे भाई परसनिया देखे रहे हैं। कहा ना आइबा, एक ही उठकुन चाहत है बेटवा झगड़ा लड़ावे। हाँ, हाँ, जल्दी करा। कभो ना चाहू कि हमरे बेटवा पतोहू पटे तो आज का पटे? तू कभो हमार से भलाई चाहू है? जब पटेला तू कमो नहीं का, तू करी का हम? पटत खूब, तू बस खाली एका मिलाए हो? लड़ावत तू झगड़ा। का? एका मिलाए हो? हाँ, मिलाए है। का करी डाली? अरे कुल में जिन डाला, आधा आधा कर डाला। कैसे ना आधा? जैसे कुल इकट्ठे न बन्हाए ना। डाल। बान्हत हम चली जाई। अरे तब का ना, बुढ़ाई दाई हम काम कैले, तू तो जा, जा खटिया दसा के सो जा। अब कौनी बेला कोतना अकेले जब बान्हे तब ना आई, आऊ फड़फड़ाई। अरे तो का तू अकेला बान्हे रहबो? ओहे मोल खरीद लिए खाए खोतरा पता चल, हम पछतात ये जौन सामान मंगाई लिए, कौन मंगाए होइत ना? का पानी ना है का मन? तोहार पता चल जाता ही ऐसा। पलटवा का भा? पलटवा कहाँ बा? ए बिट्टी, पलटा लेके आ। कैसे मिलाबू? पलटा है ये नहीं है। हथवा डाल द, मिलावा ना, जिभिया से चटतू काहे ना, मार तू मीठा खात हूँ ना। अरे तो का हम पागल दिखाई तो का? दे बिट्टी। हाँ, पलटा और ले ले, मिलावा जल्दी से। यार करा। पागल ना, तू बनी पागल हो, पागल नहीं हो। अरे अम्मा का लगा था, को खराब हो जाए। हाँ। ला, मिलावा। कौने बेला सोचत है, अब आवा, अब आवा, अरे रुक जा तो। पता ही नहीं लागत है। बस करा, थोड़ा थोड़ा बांधा। बस? हाँ, थोड़ा थोड़ा बांधा। दा हमें। मिलवा। हाँ, दा। झगड़ा नहीं हमरे। मुँह चलावे बिन त बाना फड़फड़ात रहत हो हरदम। के हरिया से लही। हम अब हमार जैसे मन के हम वैसे करब। जथा बिन बोलायो था, कह दे बांध द बस। अच्छा, मतलब कि करबू अपने मत, हमें के साथ बोलाए लू, बांध ले तू अकेले ही। इही बिन बोलाए है, देखत रहा अखिया से, वहाँ जाए के चार एक लगाउबू। बांध के हमरे घर में धर दियो तू। पटबई की हो भाई। चल देखा त बतले बाटू का हई हम। कुछ नहीं, मिलवा है ले। इधर करा। और नीन नीन बांधू, इन्हें आई भसड़ा से बांध दे। अब पहले सब खात रहन मोट मोट, ओथा बड़ा बड़ा, लेकिन अब नाहीं केहू खात। आई बिटिया आप रखे। नाहीं बिटिया नाहीं, तू खुदे बांधा अपन। अरे बाप रे बाप, अरे का हमरे पछवा दम पड़ गई है तू। हमार बिटिया काहे बान्हे, का उन्हन अकेले पेट बखाई ही, खाबू तो तू। ए, तो हम अकेले खाब का? नाहीं, उन्हन खाई ही। अच्छा, ई कुल हमें दे बन्हा दा। हाँ, तो वहीं बिन तो बनते ही है। चला ठीक बा, हम दे बांध हो तो हमें बांध खाब ना कुल। आओ ली, लिहू जी, जिन काऊ के हाँ, माँ एक दे हाथ चलाओ तू, जैसे मुँह चला तो वैसे हाथ चलावा करा फटाफट। अब हाँ जुड़ा जाए नहीं बन्हाए ना एक कऊ। बनतू का है ना? ए, हमारा हाथ में कुल चिपुर गया। नीन नीन बान्हू। आई बिट्टी रच के पानी लिया हे बाबू। पानी नहीं लगा जाते। बिना पानी के हमसे बनबे नहीं करे। लेके आ बिट्टी रच के। पानी नहीं लगा जाते मन। कैसे बना बा? तने कहबो कि जांगर नाई बाटे। अरे, ओइसे धई दे ना भाई, कैसे बना था? मैं बनबो, तू काहे ना? बुढ़ाई गई हो, के काहे सहूर बतावे के, सहूर हम ही पतोहो सिखावे के पड़ते तो हैं। अरे, तो का ये का कुल बुढ़िए सीख के आवत का? कोई तो पतोहियो सीख परत है। चला ठीक, फड़फड़ा जिन, जवन हो गई, फटाफट बांध ला। कहा थे, अब लड़कियन के कपड़ा उपड़ा आए कि ना आए? अरे काहे नहीं आए? कहा अपने बेटवा से, हम तो कहे थे हमें खिलबिलाई बेन, अरे इतना सामान गए 1000 रुपये के लेके आए, अब हम जाई लड़कियन के कपड़ा खरीदे। ए, का लड़किया कपड़ा, वो बेगे कपड़ा के रही हैं का? अम्मा हो। का हो? अब इतना बांध दे है, अब कुल बन्हाई गया, अभी थोड़ से तनी से बा, अपन बांध नहीं आओ। एका बांध ला तब जा। ये हमरे बस का नाई बाटे। का हमरे बस का बा का ई? एकर तावे नहीं मिलत आटे। जब बताए रहे कि सीरा खूब कड़ा कइ दो का, जब तू नरम कइ देउ तो कैसे बन्हाए? करत करत है, फिर से चुरवत तबाई। चला ठीक बाटे, हला धर देते चुरत बा, अब हम आवत है तब बनाई थे। का तो करी यहाँ पिराइला का? अरे पिराए ना, 4 घंटा से बैठी है। जा ता। चला कहाँ बाहरे, केहू खिचड़ी देख बा, बात घरे खाई के अच्छा खराब खवाई जाए। लड़के खाए नहीं है। चला ठीक। अरे कहाँ जाबू, लपेट लपाट के धरा। चला ठीक बाटे, बे चुराई लई त। हाँ, लपेट लपाट के जल्दी धरा, चली हमहू है कुछ काम हम करी है। आवा चली। का जाई है, एका छोड़ के कहाँ जाबू है? चला रच के डोल ओली आई बहरवा, तब बनवा जाए ना। अरे जाए दे, तू बैठी रहे थे। चला तब से अच्छा तापी ले इसे। हाँ, ताप ला। ले।